रही है। अरे कहाँ कुल गाड़ गोड़ दिहन। और हट जाई थे हम ससुर संझा सवेरे करत करत। अब का बताई ले सारे, कहाँ हमार तो ऐसन आदत होइ गई बा, बिना गए रहाइशी ना हुअत। अब जहाँ जाई तहाँ बवाल होइ जात है। चक्कू से हमसे बैठत रही, वहू बवाल होइ गए। का जनी का मेहरारू हमरे विषय में सोच लिया थे। अब मेहरारू मनसेधू दोनों जने में बात। ऐसो भैया बहुत मर्द बनत रहे है, उनका मेहरारू चली गए, साल भर के बाद ही आए। कौन कौन करम? और पता ना है कौन कौन करम किहिन तब वही लागे उ आए। और राम भवनो बहुत मर्द बनत है, बिना बवाल करवाए देहे मानब ना हम, बिना बवाल करवाए देहे मानब ना। अब चलत ही नहीं किया, वनहु बहुत अपना के मर्द बनत है। चली देखी तो भैया, इनका दाना पानी कर लेई, तब करी बात। चली वही पुरौआ जाए के बा, का जनी काहे बलाए है जौन बा राम सुरक्षन। और कौनो बात होए तबे बलाए है, जाई देखी जौन बा, कैसे बात बा, अब तक की मेकअप वेकअप कैली, काहे तो तमाम मेहरारू है, देखत तो कि नहीं जौन बा। अब हाँ, तो भैया ठीक लागत है, देखी चश्मा उश्मा कहूँ मिल जाए, ठीक बा। चली देखी काहे बलाए है, जौन बा क्यों बलाए रहा? कहाँ इतना बन ठन के जात हो? अरे, का बताई हो, नहीं लखन बलाए है, का भी कोनो काम बा कि काहे का जौन बा कैसे बलाए है? जानबे करा तोहार कहूँ बहुत लंबे लंबे। अरे, तोहार आदतियो बहुत खराब बा ना। वही असल में का कहूँ सुनी हमरे विषय में। अरे, देखी थी 10 बजे, 11 बजे रात के आवत हो। अरे, तो और नाही तो फिर जौन बाटे, रउआ तो काट के खावा, हम तो काट के वो भाई। अरे, बात ना, रउआ तो इंतजार करत हो, आजो इंतजार करियो, का कर, जौन बा, कहू, काट के धई दियो, हमार तब हो जाए, वो अपन हम खा। नाही, तोहार हम रोज देखत है यहाँ, भाई। अच्छा, कौनो गलत तो है ना, आज तक कुछ गलत सुनी हमरे विषय में? अरे, वैसे तो मनई गलत हुआ था। इहो खैर बात सही कहा किया भाई, मेहरारू जन हुआ शंका करत करो ऊपर। और जब 10 बजे, 12 बजे होगा तो मनई औरत का कहे भाई? शांत रहा, शांत रहा, बैठा। हम जात हई, अब जल्दी ये लौट के आओ, तो लेट न कर। अच्छा, ठीक बा, जल्दी आ। हम बुलाए हैं, का करे बुलाए हैं, देख ली भाई, कोनो काम हुए के जान। और हमें जानत यहाँ कहूँ बुलाएंगे, कहूँ बुलाएंगे, तब के काम करावत रही था। हाँ, तो जल्दी वापस आया। हाँ, जल्दी वापस। तो खाए बात को। ठीक बा, ठीक बा। जाई देखी झुरक्खन काहे बुलाए है। आज हमार मेहररुओ बहुत बिगड़ी रही भाई, कहा कि संती संकेरे आया, कौनो कुछ बात बा, का कोनो बात ही ना के, चला ठीक बा देखी। अब चलत ही भैया राम भवन खिया पानी दाना कइके छुट्टी पायन। अब देखी तो केतना बड़ा वह बलवान है, आज तो हम उनके देखिन लेब। नजरिया लड़ाइया। भैया राम राम। भैया राम। कहाँ बहुत मगन होइके ए, भैया जात ही लखन किया ले बलाए हे, काल में काम नहीं बा। हाँ। जाई देखी कौन काम बा, देख जनबे करत है, जेहिन बलाए लिए तो ही किया चला जाई। हमहू आयन भैया खेते से, हाँ। पानी दाना किहन, हाँ। तो कहे चली कौन पानी दाना किया कि और कुछ किया? अरे खाना पीना होइ गए, थोड़ा बहुत आपन, लेकिन अब आउब तो बाद में खाब आप। तो है आज चूतिया, कोकत के दारे बजाए दे खेते में। हाँ। अब दिन भर छुट्टी पौते ना। नहीं भैया, वही खेतन में गाड़ी रगड़ा एकदम, जौन बा कचुआ गाड़ी काटा वही। अरे हमें देखा था कितना रंग से घूमी था। अरे तो भैया चार ठे अबे सुन, आपन जंघिया तक ना धोई हमार मेहरारू छाटत, तू कौने चक्कर में आ, तू ससुर आपन जौन बा, अब भाई जाबा अपने छटबा, उ करबा। जानत है? अच्छा चला भैया, देर होत बा हमका, जाने? हाँ, तो देर होत बा, जाते हैं ना। हाँ, जात ही हम कौनो काम से नहीं, अरे, जाने? तू आदमी मिल गया, हमार अरे, तोरे चक्कर में हम बाजब तो घर दुआर खेती बाड़ी सब दिलवा दिया। जाते हैं, जा। हाँ, तोरे क्या पहला, चला सारे, आज तोहार हम बताए थे, बिना तोहार हम कचुम्मल निकलवाए ले ना, मानब ना, तू कौने चक्कर में हया? तोहार ना, कच्छा जंघिया जो तू कहा थे, अब तो ना धोइत ना, तुमसे हम साया धोआउब सारे, तब आया ना। अरे राम भवन है, आहो। राम भवन। हाँ, क्या हुआ? अरे दादा, वही दादा। अच्छा, नमस्ते दादा। नमस्ते, खुश रहा, खुश रहा, बैठे। खुश रहा। और बतावा हाल चाल? हाँ दादा, और सब ठीक बा, अपन बतावा। अपना सब बीतत बा, जो कुछ बीत जाए। कहाँ गए राम भवन? आई ना, कहूँ घूमे गए है। घूमे गए थे? हाँ। और कुछ बताओ ना कि? ना, कुछ बताई तो ना। ऐसे वो रोज करत हई कि आ जाए ऐसे? नाही, अरे करीब ऐसे रोजे करत है। हमहू मन का देखे थे। न कौनो काम बूत करत देखी, न कुछ करत देखी। कहूँ दुई जने के साथे वह मिली हैं, कहूँ दुई जने के साथे वह खाए पिए में बाझा रही है। बतावा, ये ऐसे बीत है उनके हो। हाँ, सही कहा है। दुई ठी गियत के धारा आखिर, हाँ? अरे, वो दुई ठी लड़के पढ़ते लिखते हैं, का बताई आपसे। तो कुल अदतिया के जनते है, वो कैसे इनके सुधार होए भला? अरे, कुछ जाने खबर तो? नहीं दादा, कुछ जानन तो ना है। एकर अदतिया बहुत बिगड़ जात बा, बहुते बिगड़त बा। तो तब बतावा, जब आप सब देखत ही, तबो तो उनका कुछ हरकत चाहिए। का बताई, देखत देखत हमसे रहाइस ना है, तो हम कहा चली अपने बड़की से कही और वह सुधार पाए, हमरे सब उनका न सुधार पाओ। अरे तो फिर आज आवे दिया, अरे तो आज आए जइहे भगवती काटू तो बताई थी उनका। हाँ, हाँ, कुछ न कुछ तो करही के परे, नाही तो ना जिंदगिया भर तुहे के झेले के परे, जिंदगिया भर। अरे तो फिर आज आवे दिया तो आज जान लिया कि फिर उनके बताई थी हम। हाँ। अब आवे तो एकदम दिमाग खराब करके वो रख दिए है ये। अब यह कुल इनके चलावा रह जाए, हाँ, बतावा, सर समाज काव कहे, काव न कहे, और तुहू चार मनई हँसिहैं कि जानो, एके मन से दू यार वाला रात है, ओका कब्जे में ना कर पावत है, हैं? अपना दौड़ दौड़ यहरी वहरी कर दे, बतावा, इहो अरे दादा, आज जान लिया कि आज आए जइहे फिर। हाँ। कि खैरी, खैरी, खैरी ना। एक बात और बताई। हाँ, उनका एक आदत इहो बहुत खराब बा। कहूँ उनके मेहरारू से बतियइहैं, कहूँ उनके मेहरारू से बतियइहैं, कहूँ उनके घर में घुसइहैं, ना? इहो कुल आदतिया बहुत खराब बा। पूरा दादा। पूरा। अब तू देखत यहाँ इतना सुंदर मुंदर यहाँ, तोहरी ओर कौनो वो दिमागे ना देते, ध्याने ना लगौते कि हमरे क्यों बा। अरे दादा, हम तो आज तक उन्हें जनबे नहीं किहन ऐसे है। अबहीं आज हम खेतवा में काम करत रहन हैं, और जब हम देखेन कि वह जात है, एक मेहरारू वहीं काम करत रही, जब देखेन वहीं लगे जाए पर बैठे, तो हम काने धरे कुदार, हम कहन अपनी ऐसी तैसी जाए, रोज रोज चराउब ना, आज चल के हम अपने बड़की से बताए दिया। अरे तो आज आवे दिया भगवती काटू तो बताई थी उनका हम। बतावा, ऐसे करत है दादा? ऐसे करत है, ऐसे करत है, तू जान ना पावत रहो है। अच्छा तो हम चलत हई बड़को न, और बहुत दुष्ट बा, एका जान लिया, बहुत ही दुष्ट बा, और न सुधार करबू तो बहुत बड़ी बेइज्जती बा। नहीं दादा, अब आज आवे दिया उनका तो बताई थी हम। हाँ, तो अब हम चलत हई, हम तू जाने तोहार काम भैया सुधारी चाहे ना सुधारी। नाही, आज आवे भगवती काटू बताई थी। अच्छा दादा, नमस्ते। नमस्ते। सही दादा कहत रहे, बतावा, ये ऐसे रोज करत रहे, तब बतावा, 10 बजे, 11 बजे रात के जौन बा आवत है, आज आवे के बेवड़प्पन भुलाए देती, घबराए ना। अरे एकदम दिमाग खराब कइके रख देहे हैं। बतावा, 12 बजे, 10 बजे रात के पी पी के आवत है, वही तो एकदम परेशान कइके रख देहे हैं। अब काव बताई, दुई ठी के दादा है, कैसे काव करी, हमको समझ में ना आवत बा है। अरे, अरे, खाना वाना लाओ। कहाँ से आए गया घूम के, ई बताओ। अरे, वो बताए रहो ना, सुबह जात है, रख दिया। बताओ, जहाँ पहिले चार ठी लड़की देखबा, मेहरारू देखबा, वही जौन बा रह जाबा, अब पी के इतनी इतनी रात के होबा। मेहरारू लड़की हम हाँ, सही बात। हम अबले बात ना माने, लेकिन ददवा सही बात कहत रहा। तू यही ददवा कहत रहा? हाँ, दादा सही बात कहत रहे। हाँ। तू पी के आवत है, वही पहिले जौन बाटे, चार मेहरारू साथे, वही 12 बजे रात तक। अब चला फिर जौन बात बा, तुम्हें आज खवाई थी, घबरा ना। अरे, खाना वाना घरे वाला तो लाग, भाई, भाई, हाँ, जौन बा। चला ठीक बा, पी के वही जा, फिर जा पहिले, जहाँ तक अपने नानी के राखे रहा। अरे, नहीं, हम अरे, दिमाग खराब है, तो रख दे। ना बोला भाई, हम हाँ। देखा, हम अंड बंड काम नाहीं करी। हाँ, तो अंड बंड तब का 12 बजे तक आवत है? अरे, ये तो मैं मिल गया तो अब का करी होगा, छोड़ कैसे आई हम? सही बात कहा, जौन बार दिमाग खराब होई बा तोहरो 12 बजे अरे, रात के खाना वाना घरे हो तो दे। खाना वाना कुछ ना मिले जब 12 बजे आवत है तो। तो का बताई, बहुत जोर भूख लाग बा, आज तू कैसे बिगड़ी हो ना? हाँ, काहे ना बिगड़ी रे? अरे, तू जान दिना हो, हमार आदत ये कुल बा ना, चला खाना अच्छा, सीधे तू निकल जा। अरे चला खाना लेबू हम। नहीं, जा तू, हमसे नीक नीक तुहैं पहिरे हैं तो जा। ना, तुमसे नीक तो बा ना। अरे तू बहुत बढ़िया। सीधा चला जा, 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 भौजी का वहीं बहरे रहा जा। अब जा तो हाँ, बेवड़प्पन तुहैं भुलवाई दियो। ओह, अरे बाप रे, का कहबे करिए, ये तो सारा नशा ही साला दूर होइ गया। इतना पिए रहे ना, हम सोचन आज खूब बढ़िया नशा होई साला। हम का बताई, मेहरारू आज कैसे मार दी, आज तक कहियो झगड़े नाहीं कह रही, और आज मेहरारू हम मार दी। का बताई साला जौन बा, क्या होइ गया, हम खुदे ना समझ पावत हई। का हो बे? ए, ए, यहाँ भैया, यहाँ। यहाँ भैया, यहाँ। यहाँ आवा राजू, का भय बड़बड़ात जात है? का? हम कहन का भय बड़बड़ात जात है? कुछो ना है भैया। कुछू तबो भाई। नहीं, कुछो ना है भाई। और लगा दगा लंबा यक है भाई। कुछो ना है भैया। कुछ भय जरूर। झकात तो बा यार। झकात तो बा, लेकिन भय का, ई बतावा। अरे कहाँ का भय यार, कुछू ना भय बा। कुछू भय भाई, बताए जात ऐसे भय। भाई रोत रहा। हाँ। हाँ, रोत आवत रहा भाई, भाई क्यों मार हियाँ आवा भैया? हे, मेहररुआ ना मारिस हो इनका। आए, हमको लागत जौने हिसाब से देखात है, वही हिसाब से जैसे हुरा गए। हाँ। ई बतावा, ई बतावा, तोहरे सबके मेहररुआ मारे रही तुहे कहियो? हैं? हैं? हम का करे बताई? हमरे सब, अरे जब तू ना बतउबा, हमरे सब काहे बताई अरे भाई? जा भैया, हम बतावत है सही सही भाई। हाँ, बैठा, बैठा, बताओ। बैठा, आराम से, आराम से, गिरा अरे भाई। बैठा, बैठा। देखा, बैठा, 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 बैठा। अरे भैया। हाँ भैया, बताओ। का बताई भाई? हाँ। अब चाहे 10 बजे जात रहन, चाहे 11 बजे जात रहन, घरे दारू पी के रोज जाई थे, कर जनते हैं। तो सब जाने थे। अब मेहररुआ हमार बड़े प्रेम से हमें खाना पानी दियत रही है के। लेकिन का बताई भैया, आज तो जौन गुस्सा में रही भाई, ये तो गुस्सा में रही, बाहु मारे, बा कुचरिए, कुचरिए है जान लिया। कुचरिए, कुचरिए? अरे न कहा, मार के खेद दी घर में से कहीं तब आया ना। अब का बताई, का जनी कौन ददवा, ददवा उ कहत रही। अच्छा। हमें लागत ना, हाँ। उहे ददवा या जौन तोहरे और हमरे घरा लगाए रहा, खुरापतिया। खुरापतिया, हाँ, उहे होबे करे यार। हाँ भैया, कौन ददवा बात करता है? अरे अब तू पहले आपन बताइ ले, आपन बताइ ले। अरे तो बताइ दिहन, घर में से निकाल दी, घर बंद कर ली तू। ओहो। अरे भाई, हम कहाँ जाई, कैसे काव करी, हमारे घर, हम ही बहिरे। अब वो घर मा अपन जौन बा होई गई, हम बहिरे करी किया जाई, बतावा। मतलब तोहार डेरा डंडी निकाल दी। अरे अब का बताई? हाँ। तो ददवा, ददवा क्या कहा था भैया? बताओ भैया, बताओ। भैया सुना, ये ना सुन ले भैया। एक ही दादा बा सार। खुरापतिया दादा। हाँ, हमार जौन नईकी बिहावा भय ना रहा है। अरे वो तो सार हमें रहियो मिला रहा आज। हाँ, तब ये नहीं, तब तेल जो मटर लगाई तू। तो का भय रहा तोहरे दादा? हमरे यस भय, हमरे यस भा है कि हमार उहे बियाहवा भय रहा, गौनवा लइके आयन। हाँ, हाँ। और जौन बात 10-12 दिन नाई बीता रहा। हाँ। मइयो में रहा ना भैया? हाँ, हाँ, वही मइयो में। और ई सार खुरापतिया गए, एकरी ऐसी तैसी कराऊं। हाँ। ई हमरे मेहररुआ का जनी कौन पंथ पढ़ दीस कि उ चली गए, साल भय ना आया। हाँ। हाँ। साल भय? हाँ। तब कैसे लिया के लाया भैया? अब गयन भाई, हाथे गोड़े गिरन, कौनो मेर मनायन, हम कहन, "अरे तू जौन बात चला भाई, सब बात गलत या, चार साखी गवाही देवायन।" अरे यऊ गए रहे हमरे साथ। तू गए रहे, हम गए रहे, हम गए रहे। तब जौन बा कहूँ मानी नहीं। हाँ, तब आए। अब को चक्कू, अब तोहार का बीती रही, कैसे ददवा का के रहा, तू का बतावा? अरे भाई, ददवा जौन बझा दे दोनों परानी में, इतना बढ़िया भाई बैठत रहा है, हाँ, हाँ। इतना बैठत रहा भाई, हाँ, हाँ। यस बझा दे, मारी कुचरी, मारी कुचरी एकदम उड़ाए दीन भैया। तोरे दुल्हन? हाँ, अब तुम्हारे दिल के बात खोल दिया, अब खोल दिया थी भाई। अरे नहीं भैया, बतउबा तबे मन के बोझ हल्का हुआ था। मारे भैया, ओकरी बाद नैहरवा चली गए, है ना? हाँ, हाँ। नैहरवा चली गए। हाँ। हमार सार सरवो बिगड़ा रहा। हाँ। हाँ, आने के वो सार बिगड़ा रहा बहुत तेज। मारिस वारिस ना है? अरे मारे का बेइज्जत कर दी राजू नहीं के। हाँ। हाँ। अब कैसे लिया के लाया भैया? और सरहजियो हमरे गरमाए गए। ओ हो हो, पूरा परिवार है उनके पूरा एकदम बूढ़े बूढ़ा सब भाई गरमाए गए जाने। हाथ गोड़ जोरन भैया जानते हैं। हम कहेन अब इस गलती न होए, पठाई द्या। तब 6 महीना बाद भैया पठाई। 6 महीना बाद? 6 महीना बाद पठाई। ओहो, तो ई बतावा। हाँ। अब ददवा काव कीन जाई, तो सार सबके घरे घरे जाए, तब का अपने में अपनी मेहरारू से मरवाए? भैया मरवाए। गजब होई गवा राजू, तो कुटनी होई गवा सार। एका भैया रोक लगावा। रोक कैसे लागे, का बतावा? अब तीनों जने उनके साथे कुछ करा जाए। एक काम न करी। हाँ। उनका अपने घरे बलवाई, हमार मेहररुआ जबरदंग हइये बा। हाँ, बात वही से दी पेलवा इनका ससुर। अरे भैया, हाथ जोड़ के मदद करा बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। इनका सारा छक्का पंजा जाए। हाँ, बहुत सही, चला, बहुत सही भैया, चला, चला। चला, वो घरे चला भैया, चला, चला। चकुलियो किया झगड़ा लगाया, बहुत मेहरारू 4-6 महीना बाद आए। अखिलेशो किया झगड़ा लगायन, वनहू साल भर झेलिन बच्चे। ऐसे ऐसे अच्छा चली देखी रमभंगा किया का बात बा, का ना है। हाँ? चली देखी तो कौन बात बा। अब का बताई भैया, चला हमरे घर हला भला कुछ कराए दे, हम बहुत परेशान है। अब ये ना जान ले, का कहबे करी, एक तो कहियो कहे ना रही हुए, लेकिन अब काहे मारी लोगों का, चला पूछा चला, उनसे। चला, अब समझावा जाए। जौन बा, हम समझ ना पावत है यार। चला यार, समझाए दे, नहीं काहे मारी, हम काहे भगा। भौजी है हो? भौजी है हो? बैठो भौजी। ए भैया। हाँ, हाँ। ए भैया, वल्ला, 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 निकाला रहा भाई। हाँ। अरे, नशा में ज्यादा हुई जी। हाँ, नशा में। हाँ, वो मारी हुई, वही मार। अरे, वो काहे मारी हम? अरे भौजी, कहाँ गए हो? भौजी। काहे मारी हम? चुप रहा भैया। चुप रहा, चुप रहा, मैं सब बात करती। हाँ। भौजी। हाँ भैया। ये लड़का भौजी काटू, तू फिर काहे लिए आया है? अरे भौजी, ये बहुत सही आदमी है। अरे कौ सही है भैया, 10-10 बजे रात, 12-12 बजे रात के पी पी आवत है और फिर तोहरे कौन लिया लाया है? भौजी, इनका मारियो, जौन मारियो, तौन किहू, गलत किहू। ये इतना सही आदमी है, हर आदमी, हर गांव काम दिया थे। अरे अब का बताई भैया? समझा दे भैया। हाँ भैया, गाँव हियाँ समझावे आया है, पिया हियाँ अच्छा, चक्कू भैया। चक्कू भाई, हाँ। अब हम आपन बताए दिए ना। हाँ, इनका बताओ, तब समझ में आए। उहे ददवा आए रहा ना, बवाली ददवा। हाँ भैया, ददवा तो आए रहा, वह तो हमसे बताई नहीं। उ कुल जवन बताइस, कुल झूठ बताइस। पहले सुना, हमार मेहरारू झगड़ा लगाए रहा, साल भर के बाद हमार मेहरारू लौट के आए। हाँ, सुना, सुना जाए, हाँ। हमें मारे हो आज ना, हमके सुन ले। अब जब ऐसा पी के अउबा त मार खाबे करबा। और इनके सुन ले, अनहू वाली सुन अरे ले। हमारो झगड़ा लगवा दिस मेहरारू से, 6 महीना बाद जौन बाटे विदाई करवा के लेके आए, बहुत मार खाई हूँ, बहुत झगड़ा लगवाई। सुन ले, सुन ले, हम बात सुन ले। इतना महान है, हम का कही, लेकिन तुम बहुत मार दिया। अब हमरे सबके लगे गए, रोत है, तो पूछन, तो कुल बताए ना अपन हकीकत। हाँ, तो फिर पी के चला आए। नाही भौजी, पी के ना आया है। अब इनका लयान ओलार नहीं है, ये कहीं के पियब ना, लेकिन ददवा कहे ना आवा करा, बवाली है। हाँ, बहुत बवाली है। वो घर तूरा था, जोड़त ना है। अब देखा, दोनों जन के साथे वो वाकया होई के बा, इनहू साथे होई के बा। अरे। अब उनके कुछ सेवा कर देतू, बहुत बढ़िया रहा। हमारा कहा ये भाग के मारे नहीं, तोरे साथे में यार। हाँ, हाँ। बस ये जाना, हम ये ना बहुत मानी है यार, मार दी हम यार। ना, ये गलत किन मारे ना। अब्बे ददवा देखे ताई आए, तोहरे घरे का हुआ था? वो के नीक के सेवा करी। हाँ। अच्छा, ठीक बा, आवे दिया, दादो तो बताई थी। अरे, हमरो सबके विश्वास करा, हमरे सबके ऊपर परी बा, बतावत है तू है। अरे, चला ठीक बा भैया, लेकिन दादा वहाँ में तब लोग बताए। ठीक बा। हमरे सबके ऊपर बीत चुकी भाई। चली। अब अपने सौदा चला। अरे, ददवा जात बा। अब यही लुका दे। ए बरका। और जैसे निकले, जैसे अपने सोन हाथ साफ कर दीजिए। घबरा ना, घबरा ना, जाए जा, जाए जा। पहले जाए जा, तो बताइए। बड़का भाई हो। हाँ, है दादा। और बतावा हाल चाल? हाँ, बैठा दादा, और हाल चाल ठीक बा। ठीक बा ना? हाँ, अरे, ठीक बा। कैसे है वो? राम भगत कैसे है? ठीक है, घर में लेटाए हैं। अच्छा, अच्छा। और दादा इतना हमार मर्द, इतना देवता हमार मर्द, कहियो हम मारे ना आए रहन, तू गुजरी से मरवाए दिहा। और बहुत जान लिया, अरे, बहुत हम बुरा देखे किया। रहन कुल। का देखे रहा दादा? अरे, हम हमारे मर्द देखे रहन। मरवाए दिहा, आए के ये। अब तो वहाँ से झगड़ा में तो ददवा अंदर चला जा। मारब जात है। बहुत लागत। अवैया आवत बा। हाँ, अवैया आवत। लेकिन अपने को हाथ साफ कइली, बदला साफ, निकाल हाथ, ले। हाथ साफ करे। और जैसे निकले तैसे पकड़ा। हाँ। लगे रहा। वाह, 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 वाह। हाँ, भैया, का? अरे, समझ नहीं आ रहा बाप। अरे, समझ नहीं आ रहा बाप। हाय गाइस, हमारा चैनल चक्कू कॉमेडी 72 और हम अपने परिवार के साथ आप लोगों के सामने उपस्थित हैं। हमारी ये कॉमेडी चक्कू कॉमेडी 72 पे पड़ने जा रही है। आप लोग लाइक, सब्सक्राइब और शेयर कीजिए। हाँ, एक काम और, आप लोग कमेंट करना भूल जाते हैं, आप लोग कमेंट जरूर।